का रे सारे बहल्ला, तो ये हमरे नंबर पर फोन किहे काव पावत ही रतिया में 12-12 बजे, हैं? और कोनो काम ना है तोका? तोहार ससुर का हम चमड़ा निकोल लेब आज के बाद, जो हमरे फोन पे तोहार घंटी बाज गए, तोका बताए देइत है। हम तोहरे लगे का करे फोन फक्कड़ करब भइया, वह रात में 12 बजे? अरे रोजगारी मनई हम, 2 पैसा अपन कमाई धमाई थे, लड़कन के पेट पाली थे, हमें तोहरे लगे फोन किहे काव मिली भइया? तू कुछ गलतफहमी का शिकार होइ गए बाट्यो, फिर से जांच करव एकर, हम नाई किहन है तोहरे लगे कौनो फोन वोन। फिर सार माने नाई तैयार है। अरे पिछले 20 रोज से हम थाह लगावत लगावत तब तोहरे लगे पहुँचन है। एक बात का जान लो, अब्बे मार डारब, 1 मिनट न लागी, मार के भगाइ देब तोहे यहीं कहूँ। हमें भाई जानत न हो तो पता कर लियो हमरे बारे में। गजवाधर पांड़े नाव है हमार, गजवाधर पांड़े। हल्का फुल्का मनई न समझो तू हमें। आज के बाद जौ तोहार फोन हमरे लगे आइ गए तो तोहे फोन मिलावे लायक छोड़ब भर ना, एका कह देइत है। मने कौनो तोहार दादागिरी चलथे कि मार डरबो कुछ होबे न करी? कानून कायदा चलता है यह देश के अंदर। यस है भइया, जौन कहना था तौन साफ सुथरा बात कह दिया हूँ। हम तोहरे पास फोन नहीं किया हूँ तो नहीं किया हूँ। और फालतू बात कही ना कियो, बहनी के पहर है, नहीं तो ठीक खाई भर नहीं, हमहूँ अन्न खाइत है, हमरे देही में जांगर बाय। डराइत ओराइत नहीं, चाहे पांड़े हो चाहे तिवारी। बस यही तो बात बाज गए कि तै अन्न खात ही, लेकिन गजवाधर पांड़े शिलाजीत खात है निछान। आज तो बच्चा तुहे जब फोन मिलावे लायक छोड़ दिया ना, तो हम संकटा प्रसाद पांड़े का औलाद नहीं। आज वह मार मारब तुहे कि सारी सेखी तोहार डंडिया आई। तू पांड़े से अंगिराने हो, हैं? तोहार इतनी बड़ी हसब हैसियत होइ जाए। नाहीं, नाहीं बाबू, अंगिराने ओंगिराने नाहीं है, जैसा भिन्नही क पहर है, बोहनी क टियम है। अब तू बिला मतलब जवन काम हम करबे नाहीं किहे बाटेन, वही खरती हमें धइका धौंजे है इतनी देर से, यही नाते मुँहा से निकल गया है बाबू। बाकी हम कुछ नाहीं, कौनो झगड़ा विवाद हम चाहते नाहीं हन, रोजगारी मनई हन, एका कुल किहे हमें काव मिली भइया, छोड़ दो बाबू, छोड़ दो, हमें छोड़ दो, हमें का कुल बेचे बिकने दो भइया। अब मुँहे मुँहे हम कहे जाइत है कि कुल थाह लगाए तब तोरे लगा आए हन, तो काहे नहीं मान लेती तै हमार बतिया? मने सही में चाहत ही कि हम तोका मार डारी सारे, हैं? तोर लम्मर हम थाह लगाएन है, फोन पता किहन है कुल, तब आएन है तोहरे लगे। अब्बे घंटी बजाइत है हम फोने से, और जौ तोहार फोन बाज गए, तब तो का करबे तै? हैं? का करबे तै? का बताओ हमें। ससुर नहीं का चिरकुट फटीचर सारे, रात में 12 बजे फोन करिहैं तब चुम्मा मंगिहैं हमसे। गजोधर पांड़े के लगे तोहार फोनवा बाजत रहा, यका काहे तू भुलाई गयो ससुर? चुम्मा मांगी? हे बाबू, तब तो बहुत भारी बलंडर मिस्टेक होइ गया है हमसे। हम कुछ और जान के तोहरे लगा फोनवा करत रहन बाबू। राम और राम, गलती होइ गए हमसे, बहुत भारी गलती होइ गए। तू हमें छोड़ दियो, आजु ही हम नंबर डिलीट किहे देइत बा। अब्बा यही लगा रे, ऊ फोनवा हम केहू और के जान के मिलावत रहन भइया हमार। या तुअर हम सरहज लागी थे सारे कि जवन तो हमरे लगा रतिया में फोन कइ के मजाक करे शुरू कइ दिहिस है, आय? जतना तू हमें टार्चर किहा है पिछले 20-25 रोज में, एक एक चीज का जब तक हिसाब न होइ जाई, तोहे न छोड़ब, न छोड़ब, न छोड़ब, कौनो कर्मे न छोड़ब, चाहे जे आइ जाए। अरे पांड़े बाबू, हमरे दू ठो लड़के बच्चे हैं, मेहरारू है, हम ही अकेल कमाए वाले हन पूरे घर के अंदर। हमें मार डरबो तो बड़ा भारी पाप लागी तुहैं। छोड़ दे बाबू, छोड़ दे, आज के बाद हम फोन रखबे न करब सारे, कहिया मिलावे जुलावे वाला झंझटिया न रह जाई, हमें छोड़ दे भइया। चुप होइ जाओ, मुँह बंद कर ले, जतने बोलबो वतने हमरे पितकोप लागी, का बताई देत बाय। ने कहो सार नहीं कहे, तोहार मेहर लड़के बड़े कीमती हैं, और हमार मेहर लड़के ऐसा आवे जाए वाले हुए, हैं? तू एक मेहरारू से सार परेशान हो, हमरे पता ही नहीं कितना मेहरारू बाटी, उनका सबका समय खराब बा तोहरे वजह से, यही से तुहें सजा मिली, भरपूर सजा मिली, तुहें छोड़ूंगा नहीं। शिव, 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 ई तू का करम लपटियान हो पांड़े जी? हाँ? एक बात का जान लियो पांड़े जी, गरीब गुरबा मनइन के ऊपर कौनो तरीके का अत्याचार हम हरगिज बर्दाश्त करब ना। चाहे तू हो, चाहे जे हुए, इज्जत से ओका छोड़ दो ना, ठीक खाई भर ना। बात बगत जाई पांड़े जी, गोड़ हटाओ ओकरे छाती पर से, हटाओ जल्दी। ना, ना, ई तो ना होइ पाई काका, जौन कहना तौन साफ। जस है गरीब गुरबा है तो एकर ई मतलब नाई है कि गजोधर पांड़े के खोपड़ी बैठ के तांडव करिहैं आए। और दूसरी चीज, गरीब बाटे तो अपने करनी से गरीब है, हमरे कहे ये गरीब नाई होइ गए है। नन्हा बिना अधमरा कई देहे, आज ना छोड़ब, ना छोड़ब, ना छोड़ब, चाहे जे केहू आइ जाए। ये बहुत ढेर दुखी कइ डारिन है हम्मे। अब कौनो गुंजाइश छोड़बे न किहे हैं ये। तब पांड़े जी, गजबै बउचट मनई हौ। मने ई गरीब गुरबा मनई बेचारा कौनो जतन आपन परिवार पालत है, चौराहा छोड़ के कहूँ एका हम देखबै न किहन, आज 8-10 साल होइ गए। ई तोहरे मूड़े पे का तांडव करे लायक बाय हो, हैं? बिना मतलब के बात न किहो पांड़े जी, इज्जत से वका छोड़िन दिहो ना, अब्बे हम बुलाइ लिया पुलिस, और तुहे मनई कइ दी, चाहे का खर्ची 10-5 हजार रुपया हमें खर्च कइ दिए पड़े। मने ई पिछले एक महीना से हमार सोइब हराम किहे सार, 12 बजे, 1 बजे, 2 बजे, जब एकर मन कहत तब फोन मिलाइ देत है। वका खरती तो यक्को शब्द नाई बोले तैयार बाटे तोहरे दुओ जने। और जब हम यन्है मारित पीटित है, तब बहुत भारी गुनाह किहे डारित बा। यस है कि बहुत बड़े हिमायती बने कौनो जरूरत नाई बा। जाओ, जहाँ तुहे थाना पुलिस कप्तान के लगे जाए को जाओ, गजोधर पांड़े ना छोड़िहैं तो ना छोड़िहैं। हम्मे यतना ज्यादा ये भूज डारिन है पिछले एक महीना में कि अब हमरे सहाय के क्षमता खत्म हो चुकी है, ना छोड़बे है हम। अरे तो हद बनई के पहिले जानकरिया तो होए दियो कि माजरा का है। जैसे ये फोन करत रहे तू कहो हम जानेन, लेकिन अब यनहू तो फरियाइ लिए दियो, तू गोड़ हटा लियो इनके ऊपर से, जानकारी अब्बे क्लियर हो जाई सारा मामला, ठीक है? यनका गलती जब अड़ियान तो हमहू इन्हें दो चार झापड़ मारब, तू चिंता न करो पांड़े जी। तो बहरची बताओ, तू पांड़े जी के लगे काहे फोन करत हो? और वह रात में 12-12 बजे, मने तोहार वह भौजाई लागन कि सरहज लागन? कौनो पद बनत है तोहार मन से मजाक करे के? ई कौन तौर तरीका हुए? तब मारे वाला टहल करबो और ऊपर से मारी पीटी तब चिल्लाबो भें भें बिना मतलब के। काहे तू फोन करत हो पांड़े जी के लगे? ए बाबू, हम पांड़े जी के लगा का करे फोन करब? मने यनसे हमें का लस लगा बाय भैया? मनई लोगन में हमें कौनो इंटरेस्ट नाई है, गऊ किरिया खाए कहित बाय, भरोसा करो तोहरे सब। हमें यह नाई पता है कि इनका लमरवा का है, एक दाई हमें बताओ तो कुछ आगे अपहर हम सोची विचारी। पांड़े जी, तेका आपन फोन नंबरवा बताओ तो बहरैची भैया का। का पता इनके दिमाग में तोहार नंबरवा फीड हुए तो कुछ जानकारी डंडिया जाए। बताओ भैया तो। मने हमार इतना आसान नंबर है कि गांव का बच्चा बच्चा जानत है, यही सार न जान पइहैं। नंबर है 9211779211। अच्छा, ई नंबरवा तोहार हुए पांड़े बाबू? राम राम, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई पांड़े भैया। असल में ई नंबरवा यह मेर है कि एका जैसे देखब तैसे मना में शंका पैदा होइ जात है, यही नाते अपहर हम फोन किहन है। और ई नंबर ऐसी जगह हमें मिला है कि रामो राम केहू भी होई हमरे जगह पर ते यह काम करी। ई जवन कुछ भा है गफलत के वजह से भा है पांड़े बाबू। मने महन गफलत का सवाल कहाँ से आइ गए हो बहरैची? तुहें तो हम सरिष्ठ मनई जानत रहन कि गांव के चौराहा पर खड़ा होत हौ। तमाम बिटिया मेहरारू गांव के तोहरे लगे आवत ही आपन चाट, फुलकी, टिकिया, बतासा खाए, और तू ई कुल करम करत हौ हियाँ ठाढ़ होई के। ना, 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 तू यह रहहिन लायक नाई हौ। गांव के चौराहा पर तो बिल्कुल कतई ठाढ़े नाई होए दिए भरे ख तुहें। तू काहे पांड़े जी का नंबर मिलायो? हाँ? काहे के मिलायो? एकर हमें जवाब दियो तू। अब वह रात में 12-12 बजे, ना, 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 ई बिल्कुल बर्दाश्त करे वाली कौनो बात होबे न करे। अरे कुछ हमरौ तकलीफिया सुन लियो पेलई बाबा कि गरीब मनई का रहे कौनो हक हइये नाई है गांव क्षेत्र में। हमार बतिया सुनो पहिले, अगर हमार गलती अमहन तनिको भर डंडियाई गए तो कसम खाए कहित बा, यही लगारिया ठेला बेच देब और दोबारा शकल न देखाइब गांव में हियाँ। हाँ तो शुरू हो जाओ, यक्कह सांस में पूरा विवरण बताए दो कि तू पांड़े जी के लगे रात में फोन काहे के मिलावत हो, बताओ जल्दी। जाने चाहत हो तो सुनो, आज के लगभग 1-1.5 महीना पहिले एक ठो नई नई मेहरारू हमरे दुकानी पर गोलगप्पा खाए आए रही। एकदम नई रही, हमरे जानकारी के हिसाब से ओकर बियाहवो अबहिन नवै भय, कबो देखे नाई है जवार में। तो उ बतासा वतासा खाइस आपन भर पेट, ओकरे बाद 50 रुपया का नोट हमें दिहिस। वही नोटिया पर ई नंबरवा लिखा रहा काका। तो जैसा केहू लड़किनी आए के अपने हथवा आपन नंबर हमें दियई, अब हौ नई नई मेहरारू, तो आखिर हमहू मनइन तो होई। कौनो बूढ़ ठियल तो भय नाई बाटे न, वही जवान जहिल हन ठीक ठाक, देहियम जंगरौ बाय। तब जैसा नंबरवा पायन और वह लड़किनी के हाथे से पायन, तो हम कहन लाओ एक बार फोन फक्कड़ कई कई पूछ लियई, का पता हमरे जुगाड़ सेट होइ जाए। यही नाते हम फोन कइ दिहन नहा काका, और कौनो बहुत बड़ी बात एमहा नाई रही। मने बड़ी बात कैसे ना रही? तोहरे कहे कुछ मान ले बड़ी बात नाई रही। जैसा लड़का लोहरी होत, केहू रणुआ निर्बसिया होत, ते फोन मिलावत तब चलाए भरक रहा। तोहरे मेहरारू लड़के पूरा एकदम भरा पूरा परिवार है, तुहैं का गर्ज परी है कुल खुमज करे के हो? अभी तो तू गलत बात कहत हो काका। जैसा जेकरे मेहरारू लड़के कुल होत है, ते ढेर चपराहपन करत है। यह कुल फेर में ढेर तेकर दिमाग लागत है। पाँड़ेन का देख लियो, उनका मेहरारू सारे संसार से सुंदर तो उनका अपना ही मेहररुआ है, तब वो कुछ मने बाकी लगावत बाटे यक्कौ करम। तब ई बात ही ना करो कि इनका बियाह गवन भय त नहीं कवन जरूरत है। जरूरत तो हियाँ 70-75 साल के बुजुर्गन का पड़ जात है, ये तो जवान जहिल मनई है। लाइन पॉइंट के बात करो काका। बतिया तो खैर तू सहिए कहत बाटे चिरौंजी भैया, बकिल एक बात यमहन हमरे समझ में नाहीं आवत बा कि जैसे जब ये फौनवा पांड़े जी के लगा करे शुरू किहिन ये, तब यक्के दाईं त न थाह लाग गए होई कि पांड़े जी मर्द हुए, अब उनके लगे फोन फक्कड़ किहे कौनो लाभ नाहीं बा। तब दोबारा काहे वन्हे परेशान किहिन? यक्के दाईं फोन किहे तो पांड़े जी हियाँ तक चल के आए न होई। बराबर जब ये 20-25 दिन परेशान किहिन तब पांड़े जी हियाँ आए हैं। तब कहो बहरैची, यक दाईं जब तुहैं थाह लाग गई कि वह लंग मनई बाय केहू, तब तू दोबारा काहे पांड़े जी के नंबर मिलायो? तुहूँ गजब बात करत ह पेलई बाबू। जैसा कबो कबार हुवत है कि मेहरारू के मोबाइल मनसेधू लेहे रहत है, वो पहर गए तो वह उठाए लिहिस, यह कुल सोच के जैसे उम्मीद रहा मना महिया कि जब वो अपने हथवा हमें आपन नंबरवा दइ के गए बाय, तब जरूर कुछ न कुछ ओमहन बात हुई। यही उम्मीद में हम फोनवा करत रहन। अब नाई करब, कौनो कर्मे उ नंबर हम मिलाइबे नाई करब बाबू, हमें बख्श दियो। महन एक बात और सोचे लायक बा काका, कि जैसा नंबर इनके लगे आए, या मानो फोन किहिन पांड़े जी के लगे, कई बार फोन किहिन तो उनके पितकुआ पे लाग गए। जाहिर सी बात है, केहू के भी रिस लाग जाए जब रात में 12-12 बजे के फोन करी। खासकर आदमी केहू करी तब तो भाई ज्यादा पितकुआ पे लागी। बकिल पांड़े जी का नंबरवा नोटिया पे लिख के दिहिस के, सोचे वाली बात ई है। काहे पांड़े जी का नंबर केहू दूसर तो ना देई केहू का लिख के। ना, ना, यका हम मनबे न करब, चाहे गंगा मिल के केहू कह दिया हमसे। पांड़े जी का नंबर नोटी पे आए कैसा, ई सोचे वाली बात है। हाँ हो चिरौंजी लाल, या पहर तो ध्यान दियबे न किहन हम। पांड़े जी, तोहार नंबरवा नोटिया पे आए कैसे हो? ई कवन सवाल तू पूछत बाटेउ काका? जैसा नंबर हमारा है, नोट भारत सरकार के हुए, कलम हमारे घर में इफराद रहती है, हम अपने जो अपने हाथे से नंबरवा लिख दिहन हुए, तो हमार कौनो गलती वलती नाहीं है। एकर माने ई थोड़ा है कि केहू हमरे लगे फोन करी? ना, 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 ई बर्दाश्त के बाहर है बिल्कुल। अभी तो जबरई तू बतुआए चालू कर दिहा है पांड़े जी। जैसा नंबरवा नोटिया पे लिख के दिहो, तब तो बेचारा फोन किहिस तोहरे लगे, हाँ? हाँ, बिल्कुल ठीक बात है। जब तुम्हें फोन फक्कड़ आवे का इतना बड़ा एतराज है, तो तू आपन नंबरवा लिख के दिहो काहे कहिया? अरे, अब एकदम पिछवा न पड़ जाओ तोहरे दुआ जने। या सरहा किसा लेदू भैया का दुद्दू बियाह होइ के बाय गौवा मा तकदीर के फजल से। एक ठो तो अपने मेहनत से वही किहिन और दूसरा सब जोर जबरदस्ती कई के उनके बियाह कई दिहिन। तो मन मा हमारे विचार आया कि होइ सकत है लेदू भैया दुद्दू मेहरारू का ध्यान न राख पावत हुए, तो लाओ हमहू एक बार चांस मार के देख लियाई। यही नाते उ नोटिया हम दिहन रहा, लेदू का जौन नईकी मेहररुआ है वही का दिहन रहा। कुछ हमार देनदारी रही, दिए के रहा तो वही एक नोट पर नंबरवा लिख के दे दिहन रहा। अब हमें का पता कि हियाँ आए के फुलकी बतासा खाए ले वही नोटिया से। यह लियो, यका हम पहिले से जानत रहन पांड़े जी कि तोहरे चली चाल हुआ, जब तू अपने बाझ गयो है, तब बका खरती एका बेचारे के तू मार गिराए दियो। ई तब बिल्कुल बर्दाश्त करे वाली बात नाहीं है पांड़े। हम चाहे जवन कुछ बोए, यमहन तोहार गलती है, बराबर है। अरे तब काका ई हमें कलपा डारिस पिछले एक महीना से। रतिया में 12-1 बजे फोन करे, उठौते कहे चुम्मा दे दियो। एक दाई हुए, दुई दाई हुए, चार दाई, मने रोजे के कर कहानी होइ गए रही। तब का सारे हम हियर एक लगा लगाया ना है। अब आज चढ़ गए हाथ के तो हम कहन लाओ जब मिल गए बाटे तो हाथ साफ कर ले। अरे ठीक है पांड़े जी, जवन कुछ साफ सूफ करे के रहा तवन तू कह भयो है। अब बहरैची के हाथ लगायो भर ना, कौनो कर में ना ठिकाई नाई बात। बहरैची भैया, यहू लड़किनी के नोट पर लम्बर वम्बर लिखा रहा है तो मन मा लड्डू न फूटे तोहरे। नहीं आज तो पांड़े रहे, कहूँ जब जाजे टेढ़ मनई मिल गए तो मारी डारी तुहें। ठीक है बाबू, हमें बख्शाओ, फोन फान हम सारे आज के बाद इस्तेमाल ही न करब, फोन कर बहुत दूर बात है।